होय मोरे आंगन मा, होय मोरे आंगन मा, बाबा भजनिया, होय मोरे आंगन मा, बाबा भजनिया, होय मोरे आंगन मा। ये गउबे बजाऊ करब्या, लइका पनिया पी लेना है, 20 ठे लफंडू आके दुआर घेर के बैठी हैं, तब तो मैं दे रहा हूँ। चार आदमी दुआरे आवत है ना, तो तू एकदम हरहराते रहत है। का हरहरात रही, पानी पिए। केहू दुआरे आ जाए, तो तनिक रईसी के परिचय दे देवा करा। हम जानत ही तू कितना बड़ा रईस है। भैया, पलागी। भैया, भैया, खुश रहा, खुश रहा भैया। नमस्ते भैया। भौजी, पलागी। दीदी नमस्ते। खुश रहा भैया। बैठा हो। गजब समय साध के चला था भाई के जीवन नाश्ता पानी के। नहीं भौजी, ऐसी बात नहीं, कुछ काम से आए। अच्छा, जा पहले पानी पी ले। नमस्ते दीदी। नमस्ते भैया, नमस्ते। और भले हैं? हाँ, हाँ, भले। यहीं बैठा, हम पनिया पिए के लेके आवत है, अंदर वो पोछा लगाए। जानता है। हाँ भैया। बिटिया के बियाह अपने पड़ी है। अच्छा। तारीख वारीख पड़ी। अच्छा, अच्छा। तो हम कहे चली भैया के बताए। ना, ठीक है हम। ओहो, अब समझे। बिना मतलब के नहीं चलते तो तीनों परानी, तब ऐंठत मार चली आवत हैं। ठीक है, और जौन कुछ है सब तैयारी करा। तोका मोटरसाइकिल कहे, मोटरसाइकिल हम देबै। तू चुप रहा, इतना पैसा नहीं है कि मोटरसाइकिल देबै। भैया, 500 रुपया हुआ एक ठे साड़ी देब, ओकरे अलावा कुछ देब ना। अरे कम बोल रे। काहे कम बोली? सात भांवर घूमी है, कम बोले के बरे। अब ज्यादा दिमाग जिन खराब करा। हम कथा कहा दिमाग खराब के? तोरा दिमाग उमाग है कुछ? तोरा दिमाग के हो तो ऐसे फैसला ना लेते यार। डही डही मरे बैलवा, बैठे खा तुरंत। हमार छोटवार भाई है, सग्गई एक्के कोखी के। कोखी के भाई है तो चला सब लिख दिया। हमका माई बेटवा के लैला, चला बजार बजार झुला झुलावा। भौजी, रिसिया जिन। अरे ले। का रिसियाई ना? झगड़ा करावा आया है, दोनों परानी झगड़ा करा ले। मौज ले जा। अब बिल्कुल शांति रहो ना, हमसे बुरा क्यों होए ना? ए, बुरा तो है ये है। आज तक हमारा कबो कहा तो ना माने है, कबो एको बात माने है तू हमारे? जौन माने लायक रहे, वह माने। मनमानी करबू तू। का बा चिल्लाता सबेरे सबेरे तू दोनों जने? प्रणाम चाचा। का भा, काहे चिल्लाता सबेरे सबेरे? भा कुछ नहीं बेटवा, बाप नहीं तोरे पगलाना, तोरे चाचा के बिटिया के बियाह परा बा, ओमा जात है 1 लाख के मोटरसाइकिल दे, न कौनो जस न कौनो निहोरा। तो तू का चाहती है? हम ये चाहत यही कि मोटरसाइकिल न दीन जाए, न दीन जाए, न दीन जाए। बाबू, अब चाचा के मोटरसाइकिल न दीन जाए। चाचा भाई देखा, मोटरसाइकिल हम न दे पाउब। घरे में झगड़ा लड़ाई कराई के ई सब अच्छा ना देत। खुश गया ना? हाँ बेटवा, हम खुशी है। आ सुन ले बाबू, जब चाचा के बिटिया के बियाह में मोटरसाइकिल ना दीन जाए, तो मामा के बिटिया के बियाह में जौन अंगूठी और मोटरसाइकिल का या, वो ना दीन जाए। नेवता होए तो केवल साया, साड़ी, ब्लाउज के। अब इतना महंगा नेवता कतौ ना होए। जब घरे परिवार में नेवता ना होए, तो रिश्तेदारी में कैसे होए जी? कतौ ना होए। अब साया, साड़ी, ब्लाउज और 500 रुपया के नेवता होए केवल। ठीक कहा था बेटवा। पगलू, मोटरसाइकिल ये दीनिन जाए इनके बिटिया बियाह में। जैसे इनके बिटिया, वैसे हमार बिटिया। ये तो हम देखत रहे तो आप बाप पूत के नियत। इनके बिटिया, हमार बिटिया बाटी ना आया है। मोटरसाइकिल ये नो बिटिया के हम दीन जाए, भइयो बिटिया के हम दे। उठा हो, आवा, घरे में आवा, पानी वानी पिया, काहे हियाँ बैठी है? आवा। तू यार चाचा काहे ही रहा था, चाचा बाबू कह देन मोटरसाइकिल देब तो देब। ठीक है। हम तो भैया परदेस में रहत रहे, बेटवा के अपने साथे रख्या, साथे पढ़ाया लिखाया, एकदम तोहरिन तरह है। खुश रहा भाई, से गंगा जमुना की नहीं बाढ़। ले नमकीनिया खा।